देखत हो भैया, देखत हो, ये तीनों लोग कितना आराम से सब चाय पी रही हैं और हमें ऐसे भगाए देत ही ये लोग। देख लो, अब इन्हें सबका यही सब चाही कि लड़का कैसे बाहरे भगाए देत ही और अपना सब बैठी चाय बिस्कुट खाए रही हैं कितना आराम से नी। ये सबे कहत है कि हमार लड़का नाई खाइस पीस, हमरे धसबे न करी। और ये लोग आराम से आपन चाय नाश्ता कर रही हैं। लड़का का कोई फिकर है ही नहीं है, लड़का जाए बाहर खेल रहा है लड़का। ए लाल कुकुरिया, ए लाल कुकुरिया, दब गई मेरे बुलेट के नीचे से। लाल कुकुरिया, ए लाल कुकुरिया, दब गई मेरे बुलेट के नीचे से। ए मुझको पुलिस ने घेर लिया, हाय रे धोखे से। माँ लागे मुझे जेल जाना है, माँ लागे मुझे मार खाना है, माँ लागे मुझे जेल जाना है, माँ लागे मुझे मार खाना है। ए लाल कुकुरिया, दब गई मोरे बुलेट के नीचे रे, लाल कुकुरिया, दब गई मोरे बुलेट के नीचे रे। अरे मुझको पुलिस ने घेर लिया, हाय रे धोखे से, माँ लागे मुझे जेल जाना है, माँ लागे मुझे मार खाना है, माँ लागे मुझे जेल जाना है, माँ लागे मुझे मार खाना है। तोहरे साथे ना दूनो हुए तब ठीक है, मारो खाओ जेलियो जाओ। हाय रे भगवान, अरे केकर माई बाप होत हैं कि जवन दुनिया से लड़ जात हैं, और एक हमार माई बाप हैं कि जवन कहत हैं जेलियो जाओ मरवो खाओ। हाय रे भगवान, हाय रे बाप, ई जौन पापा बिस्कुटवा भेजे रहे दिल्ली से, ओका तोहरे से पाई गयो? ई हम बक्सवा में बहुत नीचे रखे रहे, और तोहरे से कैसे पाई गयो? हाय रे बाप। अरे बक्सवा में हम हेरत रहन साबुन नहाए खातिर, तो ई नीचवे रखा रहा तो हम पाए गए, तो हम कहेन लाओ खाए ली, नहीं खराब हो जाई। यार होए भैया देख लियो, वादा काम बहुत टंगारी काटब हुए, वही लागे हम फुलगना गए हुए तो ठीक रहत। अब हम फुलगना के बताए देना कि तोर बिस्कुटवा धरे हन, अब बताओ हम कहाँ से देबे? अब बताओ हम कहाँ उछिन होई जाई, कहाँ चला जाई हम? अरे तब अतना ते चिल्लात का हस कलुआ, जो दूसर खरीद के दे दे। झूठा ही यहाँ खड़ा चिल्लात है, टिफारत है। अरे बड़की अम्मा, हम तोरे सबके गता नाई हन। जाथी सभे अयोध्या नहाए, अब यहाँ भांगपुर से प्रसाद खरीद के लाथी, सबका दे देथी। ले ये भांगपुर से प्रसाद, तो कहीं अयोध्या प्रसाद होई लियो सभे। अरे दहिजरा के पुतवा, देखे टोलो में ना कोहिस कहे कि अयोध्या प्रसाद नहीं, भांगपुर के प्रसाद हुए। अरे दहिजरा के पुतवा, अयोध्या में बहुत महंगा मिलत है, 20 रुपये, 30 रुपये के एक्के पैकेटिया मिलत है, और भांगपुर में 10 रुपये मिलत है, यही लिए सस्ता पाए हियाँ ले ली थन। एक पाए अयोध्या में है थोड़े क ले ली थन, और यहाँ भांगपुर में खरीद कर मेरे के सब चलाए के दे दी थन। अरे तो हुआँ सरजू जी में से एक लोटा पानी ले आओ, यहाँ गड़िया बहाई लियो, कह दो सरजू जी बहा थी लियो, सब हम नहाई लियो। एक बात बताई कलुआ, मन है चंगा तो कठौती में है गंगा। जौन चीज जीव से मान लियो, वही चीज फलित है। तीरथ व्रत करे नाय फलित है, जौन चीज जीव में धरो वही फलित है। अरे हम कुल चीज तो मान ली, ठीक है, लेकिन हमार बिस्कुटवा जौन खाई हो कहाँ से लाई देबो, ये कहाँ हम कहाँ से फलित कर दी बताओ? ई दहिजरा के पुतवा एक ठो बिस्कुट का खाई है, मार लंका में आग लगाया है। ई दहिजरा के पुतवा बहुत ऐबिया है। अरे जाए दे मम्मी, ना कहुआओ, लड़कन के बहाना पापा से सब बिस्कुट मांग मांग खात ही, लड़कन के बहाना लगाओ, लड़कन का एको देते ही नहीं हो। पापा वहाँ से नी काजू बादाम किशमिश सब भेजल बाय, अब चाप भाई दे तोहरे सब है, एको दाना लड़कन का देते ही नहीं हो। पापा हमार कुल हुआँ से डब्बे डब्बा नमकीन, बिस्कुट, काजू, बादाम, पिस्ता भेजत हैं और सब चाप बहाए देत, लड़कन के मुँह तर पड़ते ना है एको दाना। लड़कन के बहाना मांग मांग के सब खात ही, दाबत ही सब है। का रे दखिनहिया, ई तोरे डब्बे डब्बा काजू, बादाम, पिस्ता, नमकीन, बिस्कुट कुल आवत है, और तो अकेले चाप बहाए देती, हमें सबका आँखी नाहीं देखावत है, सुबह रे दखिनहिया। अरे जिज्जी, तुम्हें तो दहिजरा पुतवा के मन के लागत हो। अरे कुल झूठ है, झूठ कहात है, कुछ ना दिया तो है, सब झूठ है कहात है, बहुत ही ऐबिया है दहिजरा पूत रही का। अरे हमार बड़की जिज्जी, 100 झूठा मरा है, तब एक झूठा ही पैदा भवा है, इतना हरामी है बड़की जिज्जी, अगर बात न माने हमार बड़की जिज्जी। बड़की भौजी पाए लागी। खुश रहो भैया, खुश रहो। और सुखे भैया, का हाल चाल है? आज ऐसे कैसे ऊपर आया आयो? अरे भौजी, तनी दखिनहा भौजी से कुछ काम रहा, एक पाए चला आयन। बताओ सुखे भैया, का काम है? अरे दखिनहा भौजी, जौन तू खजुरिया, पिस्तवा, नमकीनिया, बिस्कुटवा, कजुइया, बदमवा दिहिउ रहा, तो उ खतम होइ गवा। अब हमरे मालकिन का उ बहुत पसंद रहा, तो वह कहत रही कि जाओ दखिनहा दीदी से नी मांग लायो, तो वह आन हा दखिनहा भौजी तनी दइ देतू तो ठीक रहत। अब बताओ दखिनहा, अभी तो वो लड़का कहत रही झूठे हो, कुछ ना देते। अब बताओ, सुखे भैया कहत मांगत है, उन्हें दिहिउ रहा, अब बताओ का करबो? अरे बड़की जिज्जी, अरे एक दिना हुए तनी भर आवा रहा तो वहीं सुखे भैया रहे, तो हम सुखे भैया कैसे ना देई, तनी भर दे देन के भैया ले तू लिहा जाओ, तो वहाँ हुए कहा था। और बड़की जिज्जी हमरे कुछ ना आवा है, वह एक दाई आवा रहा बड़की जिज्जी, जब से कुछ ना आवा है। अरे रहे दो दखिनहा, रहे दियो, तू बहुत झूठा ही बोलत हो, तोरे झूठा के वर नाई है, अकेले अकेले खाती, हमेशा का आँखी नहीं दिखावत हो। भौजी, का होइ गए? हम कुछ गलत बोल दिहन का? अरे चुप रहो सुखे भैया, तू ही बीच में आई खाट पड़े हो। अरे का होइ गए दखिनहा भौजी? अरे हम तो यही कहने कि जवन दिहु रहा थोरे और दे दियो, मन और का हम कह दिहन। अरे सुखे भैया, तू और आए के जहर में देखबो अबे। ऐसा है सुखे भैया, इनके सब दिल्ली से सामान आए बाय, अब जब कलुआ कहिसी तब कलुआ का हड़काए लिहनी है। बड़की जिज्जी, अब चटकना तो इनके लाग गवा। हमरे सबके घरे तो आओ कि कहीं आधा हिस्सा दियो, अब आपन देखो, चुप्पे चुप लुकवाए लुकवाए खाए लेती, हमें सबका आँखी नहीं देखावत ही। अच्छा दखिनहा भौजी, हम चलत बानी। अब हियाँ के जानी कवन मामला चलत बानी, हमें समझ में ना आवत है। जे हमार बात नहीं मानी, वो ऐसे धोखा खाई। ए कलुआ हे, अब तो पकड़ मौरी आए कि जो मरी जाबो, सुअर खाना वो नहीं खाए। ई कलुआ के बेजर कोरे चलती कुल भवा है, सुअर खाना के नहीं खाए। हमरे चलती का भवा है? हम तो कहे ना कि बड़की अम्मा का थोड़े दे दे, तो तू कही ना बड़की अम्मा कुछ ना देबे हम। हम कहेन कि तनी भर बड़की अम्मा के दे दियो और तनी भर ललका चाची के दे दियो। तबे कहेन हाँ मोटका ना का देबे, भला भैंस घतन मोटान ही उन्हें भला देबे, ललका ना का देबे, गोरहर का ना का कोहे ना देबे, अकेले खाबे। तो हम का करी ना दियो तब। दहिजरा पुतावा, तो का भगवती माई ले जाए तो काहे झगड़ा लगावत रे पंच रहावा? हे दखिनहा हे, आगे शब्द बोले ना कलुआ के एको समन, नहीं तो हाथ राखी लगाई जबान खींच लेबो, जो कलुआ का कुछ कलुआ बजगा दे देबो तो तुम्हार जबान बहुत आगे चलत है। मने बताओ, लड़कवा सही सही बात बतावत है, तो ओकर मुड़िया पकड़ दे है, मर जाई, मराई जाई। ये बड़ी काट कहीं, ये लड़कवा के नाम मोहब्बत, इनका खाली जबनिया या खात का है बस। आज मजा आएगा। मम्मी हमार कौनो चीज हमें दियत ना आए रही। अब सब जान गई बड़की अम्मा, ललकी जिज्जी, अब सही है, मजा आएगा। हाय रे हमार बाप, अरे सभे खेते माधव माधव काम करत हैं, और यही सब तीन चार जनी मिलके हियाँ घरे चाय पियत ही, मनोरंजन लेत ही। देख लियो इनके सबके, इन्ने सबका दोपहरिया आए रही आराम खाना खाए, तो ये किस चाय नाश्ता तोड़ रही हैं, इन्हें सबका कुछ पता ही नहीं है कि खेते में हमने सब काम करत हैं, धान पिसान लगावत हैं, तो यह कुल करे आई हो तू सभे। अरे अम्मा, चाहवा पी ली तनी भर एक कुल्ला तब चली। तनी नींद उंद न लगी चाहवा पिया रहबे तो, या कालिए चाहवा बनान है पीत है, तनी पी ले चली अम्मा। ऐसा नहीं बड़की जिज्जी, तू सभे जाओ धान का बैठाई लियो, आ हम जैसे घर में खाना बनाई लेबे, खानो बनाए परत है। ना, ई सब ना आई होई, चार रोज के धान के बैठौनी है। चलो सभे मिलके तीनों जनी खेते में धान बैठाई लियो, तब आओ तो तीनों जनी मिलके खाना बनाई लियो, चौवा चांगर कर लियो सब। सब चीज तोहन तीनों जनी का करे खाए। चार रोज के काम है तो कोई है घर में उलझी है, कोई वहाँ बाहरे जाई है। हाँ बड़की जिज्जी, अम्मा ठीक है कहा थी, तीनों जनी चलो। बड़की जिज्जी, हम तो ना जाबे, हम अतना गोरहर हन, हम धूप में जाबे तो कारी हो जाबे। अरे ए गोरहर का, ई डंडवा लेके मारब ना, तहाँ तक गोरहर को नहीं करी आई, चुपचाप चली चलो सीधा। भैया बाबू, ये कार्टून वीडियो यहीं तक था। आप लोग पूरे फुल आवाज़ में देखना, बहुत मनोरंजन आएगा आप लोग को। और नए होंगे तो लाइक सब्सक्राइब जरूर कर देना और कमेंट लिख के बताना कि ये वीडियो कैसा लगा।